आज घरे जाब नाई, चाहे जवन होइ जाई। जब देखो तब हमरे जीव का लपटियान रहत है, हमार खाब पियाब निहारत है। अस केकरे घर के मर्दे होइहैं कि खाब पियाब मेहरारू के निहरिहैं। आज जाब नाई, आज आपन जान हम खोइन दियब, कहूँ न जाब अब हम। अरे बड़की जीजी! का बहिनी, का तोहरे सब हमें जिए नाई देबू? जब देखो तब पिछुआई लेत हियो। हमार पीछा ना करो, जाओ अपने सब जनी अपने अपने घरे। अरे हमार बड़की जीजी, कहाँ जात हयू दादा तू? ना जा हमार बड़की जीजी, ना जा, पूरा मोहल्लवा सून होई जाई बड़की जीजी। अरे हमार बहिनी, का करब अब रहि के हम, जेकरे घरा में हमें रहत उतनाई बाटे, तेई घरा से हमें निकारिस, केकरे घरा रही हमार बहिनी? अब हम केकरे सहारा रही वह घरा मा? बताओ, कहाँ जाई, का करी बहिनी, ना जाई त? हे बड़की जीजी, काहे तू लड़प्पन किहे रहत हियो? आय, गुस्सा टाव है अबहिन बड़की जीजी, तई मामला संताए दियो, मामला ठंडा होई, ठंडे दिमाग से काम करो बड़की जीजी। एक मनई गुस्सा करे तो एक मनई घर छोड़ के निकरि आवे, तो ई कौन बात है? ई बहुत बेकार बात है बड़की जीजी, यस काम ना करो हमारे जीजी। हाँ हमारे जीजी, कहूँ ना घर छोड़ के जाओ, हक से अपने घरे रहो, नून रोटी जौन आटे तौन खाओ। लड़ाई झगड़ा केकरे दुई परानी में नाई हुअत है, तो एकर मतलब का घर छोड़ के भागी जाए? और घर छोड़ के भागी जाबू तब कई रोज दूसरे के घरे रहबू? हमें बताओ बड़की जीजी, अब बताओ, छोट होई के हम तोहरन के समझाइत बाटे, अब तू बड़ी होई के अभागी जात है। ऐसा ना करो बड़की जीजी, तहार घरा बिलाई जाई बड़की जीजी। का करी हमार बहिनी, हफ्ता नाई पारे जात है, हमरे घरा लड़ैया झगड़वा हुअत है। आय, दुई परानी हम कै खाए नाई पाइत बा, न जानी केकर आँख फूटत है, सुलगा परत है कि हमरे घरा में लाई के चुगली कई दियत है। बताओ रे हाल, बताओ ललका, तू जनते ही केतना मुसीबत काट के हम यहाँ घर में रहित है, करित है, खाइत है, केहू के दाज नाई दीत है, तौने हमरे मर्दे के आँख नाई खुलत है। आय, आखिर हम कब तक बर्दाश्त करब, कब तक बर्दाश्त करब ललका, तू ही बताओ। आखिर बात का है बड़की जीजी, कुछ बतइबो तब तो हमरे सब जानब बूझब। ऐसे घर छोड़ के भागी जात हयू, तो ई कौन उतीरा हुए, ई कौनो उतीरा तो हुए नाई। आखिर का बात होई गए? अब सुना हमार बात, हमरे नैहरे परा बाटे बरही, त हम इनसे कहनी कि हमें चार रोज खत्ती पठाई दे नैहरे, आ चली जाई, ओकरे बाद ई तू आयो जहिया बरही रही, तहिया हमें लइके ई बेहने पहाड़ चला आयो। त वही खरती हमार बहिनी कर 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 नाध दिहिन, कहीं नाई जाए के बाटे, का करे जाबू? अबहिन बहिन के बियाह रहा, गए रही टहरे घूमे, अब नाई जाए के बाटे। बताओ बहिनी, हमरे भाई भतीजा हुए तो हम नैहरवे ना जाई? ऐसा कहूँ हुअत है? ई बताओ, तोहरे बहिनियन के कौनो काम काज परि जाए तो आठ रोज के अगवे जाए के पहुँचत है, आ हमरे नैहर में परि जाए तो हम ना जाई? आय ललका, अब ये बताओ, हमार कौन गलती अम्मन बा? कौन गलती बा, तू ही बताओ। ई तो गलत त करबे किहिन बड़े जने, लेकिन बड़की जीजी ह, जब तुहें चार रोज के आगे नाई पठवे चाहत हैं बड़े जने, तो ना जाओ, जहिया जाओ साथे, और साथे चली आओ। का करबा बड़की जीजी, आ तुहू बउरही बनी जात ही बड़की जीजी। हे बहिनी, कहन दो चार रोज रहब, सबसे मिलब भेटाब, सब आई, सबसे मिल भेटाई लेब, जुरते जाओ, जुरते चली आओ, तो उहे कौनो जाब हुए। अब तुहू कहत है ई मेर के, हैं, नहीं ते। अरे बड़की जीजी, तू काहे बउरही बनी जात हियो? जानत हियो बड़े जने के यहर वहर से चक्कर चलत है, और तू घर छोड़ के जात है, तो उनके रमवा के राज होई जाई कि नहीं होई जाई? तू बउरही बनी जात हियो। अब लइहा केहू घर में बैठाई ली है, तो केथुम ना रहबू, तब नैहर वाली करियो आपन, तब नैहरवा कामे ना आई, जानियो बड़की जीजी। हाँ बड़की जीजी, यह बतिया तो तू ध्याने नाई देती, जानत नाई हू, एसाई पुरबहा आए हैं अपने नैहरे से। हाँ, चश्मा उश्मा लगावत ही एसाई। अरे जौन लंबी चोटी झारत ही, चश्मा लगावत ही, पान खाए रहत ही। आ जनते हू बड़े जने के आदतिया, जाए जाए जहाँ दुई दिन बैठी हैं, तहाँ मार के फिर गील गोबर होई जाई हैं, फिर तू केथुम नाई होबू। अबहिन कौनो मेर से छोड़ाई वो बझाई है, और अब फिर जात है नैहरे, तब फिर पता लागी हाथ धोए के बैठी, तब ना कहो, तब फिर रोइबो, बुलुक्का चुआइबो, जाओ नैहरे तू भाग कर। ए बड़की जीजी समझतिउ नाई। अरे ललकी दखिनहिया, फुरे पुरबहिया आई ही, उ तो सुनत रहन अब यहाँ नाई रही, नैहरवे में रही, यहाँ के कुल खेत बारी बेच दिही, गईस नैहरे, तो भतारकाटी फिर का करे चली आइस रे? अब बड़की जिज्जी, हम ई कुल नाई जानित है, बस इहे जानित बा कि आही पुरबहिया, का करे खरती आही, का करे खरती नाई आही, ई कुल हम नाई जानित है। और रहबो घरे तो सुनो, इंक्वायरी कुल निकारा जाई। और हो सकत है के जाने बड़े जने खरती लौट के चली आए हुए, ना ओकर दीदा मानत हुए, आ तू जात है नैहरे। ई तो बात सही कहे ललकी, कहूँ कहा नाई बा, जब जौन चीज मुँहे लाग जात है, उ छूटत नाई जल्दी। ई बतिया तो हम गौरे नाई किहन। हमार जियरा रहा निश्चिंत कि पुरबहिया हई नाई, तो केकरे लगे जइहैं? रामपुर वाली कहिए नाई भाग गए, आय? लेकिन हाँ, जब आई गे पुरबहिया, तो सही कहत है, हमें नाई जाए के चाही घरा लौट के। लेकिन हे ललकी, कौने मुँहा लगाई के घरा लौट के जाई रे? अब्बा कहिए कि नाटक किहे रही, हमार बड़ा बेइज्जती होई। अरे बड़की जीजी, ओकर कुल के चिंता ना करो, बड़े जने पिछवा दौरा आवत रहे, कहत रहे तनी लपकी जा, लपकी जा, वो अउते होइहैं, आ तू तनी भर भगल बनाई लिहू, रोवे गावे के, बस ई ना सोचो कि हम लौटे वाली रहन, बस अब्बा देखो काम तमाम होई जाई। आए, आवत हैं हम्मे हियरत। अच्छा तो ठीक बाटे, रह जा, हम बताइत बाटे। अरे ए मटकी, मटकी ना जा, ए मटकी। चला जाए चुपाई मार के घरे, हम जाब नाई लौटी के, जाने रहो। जब ललका के बात नाई माने, दकिना के बात नाई माने, तो तोहरा बात मानब नाई। चला जाए, बताई दीत बाटे। अरे वह गठरिया में तनी कपड़ा उपड़वा ध्यान से धरी वरी है कि वैसे भागी जात बाटियो। देखो मन हमार नैकरवा तो नाई बा, हियरत रहन हमार नैकरवा नाई रहा मन, तो ई गठरिया में हमार नैकरवा बा, निकाल दे तब जा। तुहे भगवती माई लूट के लइके चली जाए, तोहार खटिया निकरे, तही जुरुक पूते नहीं के, हम चली जाए, तू हमें रोके नाई आयो है, नैकरवा आपन आने आयो है, अब तो हम बिल्कुल ना रुकब, अब तोहार नैकरवा अब फूंक देब जरी जाई, आज तू बिना नैकर के सोयो। अरे तो तुहे रोके का करे हम आई, जब तू नैहर जवासी है तो जाओ, हम तो पूरा नैकर हियरे लागेन, कहन जाई नहाई लेई, तो देखी थे नैकरवे नाई है उमन, तो तोरे गठरिया में हमार नैकरवा बा निकाल दे, ओकरे बाद जा। हाँ, हाँ, माई तोहार आइन है, उनका मुँह तुहे ताके खइये बाटे, हम्मे का करबो रुअत है, हम्मे तू करबो का करे रुअत है, हम तो ब्याधा हइये हन, हम चली जाई नैहरा, बस तोहार रमाव के राज होई जा, फैलहर होई जा, जाए के संझा सुबेरे तू मुँह निहारो, हाँ, भतार काटो पुरबहा का। यस कचाहिन हमरे जीव का है कि काव कही, रुअकत रहन तो बिया जा, और जाए दीत है तो बिया जा। कौनो बनवारी का सुख नाई बात है। मने जाए खरती नैहरे से ते भिन्नही हमसे लड़े है, तो अब ते जात है, तो जा चुपाई मार के, तो का कौन जरूरी बा रुअके का? अब रुअक लिए तो ऊ खरती ते लड़बे झगड़बे, हैं? मटकी, तोर अक्को समझ में आवत नाई है हमें बुद्धि। का करे, का करे हमार बुद्धिया तोहरे समझ में आई? तहार बुद्धिया तो वैसे मारा बाटे, भतार काटो पुरबहा के दियत है। तू जानत है हमें खबरिये ना लागी कि पुरबहा आए हैं, वही खरती, वही खरती खाली नाटक किहे रहो कि ना जाओ, ना जाओ। हम तो जानन हमें मनावे दनावे तू आवत हयो, अब आयो है तू अपने नायकर खरती। अब्बा जो हमरे गठरी तहार नायकरो मिली ना, तो अब्बा तहार नायकरवा फूंक दियब, जरी जाई, लेकिन तहार नायकर तुहे दियब नाई। अब बिल्कुल न जाब नैहरे, अब चलित बाय घरे, घरे चलित बाय और देखित बाय तू कैसे घर से अब बाहरे निकरबो बिना नायकर के। आ का बड़े जने, तुहू बड़की जीजी चिरचिरुआए रहत हो, कह नाई देते हो कि आए हन गोहरावे। बड़े जने बहुत मुरहा बाटे, बड़की जीजी जान जान चिरचिरुआए रहत हैं। हे ललका, हे दखिनहा, तोहरे दूनो जनी नाई जनतिउ, ई मोटकी हमसे रतिये से लड़त ही, सुद्धे खाना नाई खाए दिहिस है। होत सुबियर सुबियर लड़ लिहिस एक झपट्टा, ना चाह, ना पानी, ना कुछु। तो बताओ, गुस्सा काव तो हम कहिन दिहन जा, तो ये बड़ी नीक ही, जौन घर छोड़ के गठरी लेके निकर दिही। अब निकर दिही तो जाए, अब हमरे घरे जाए जरूरी नाई बा, हमरे घरे जाए जरूरी नाई बा। ई कौनो बात नाई बा कि चल लुगरी और चल बुजरी, हैं? जब होत है तब लुगरी उठाई लेती, चल देती नैहरे, धमकी देती, जाइत है, जाइत है, जाइत है। तो जा, मने बनवारी बनाए खाए नाई पइहें, बनवारी बनाए खाए लिहें, जाए अब यहाँ नैहरे, हमें नाई जरूरी बा यहाँ न खाए। चलो, चलो, आज तोहरे सीन अपना भौरी लगाएन, तो हमरो नाव मोटका जिज्जी नाई। आज हम घर छोड़ के जाब नाई, आज का कहियो ना जाब, कहियो ना जाब दादा। तोहार बुद्धिया हमरे समझ में आई गए, हमार बुद्धिया नाई तोहरे समझ में आए ना, लेकिन हमार बुद्धिया तोहरे समझ में आई गए। अब हम चलित बाय घरे, चलो तू, चलो तू, देखित बा तू कहाँ जात हो नहाए धोए का फिट होई का। और देखो दादा, घर से निकरन कि इनके नहाए धोए शुरू होइ गए। इतना गर्मी में आठ आठ रोज अबहिन नहा तो नाई रहे, आज इनके नहान होए जात बा। नहान, जौने महका बगली जाए के बैठा। अरे तहार हम कूटी दिया बधाई का तू है, जान लिहो। चली था भैया बाबू लोग अपने घरे, अब इनके रमवा के राज हम हुए नाई दियब, जानियो। बड़ा चाप्टर हमार ई मनई बा, बहुत चाप्टर। देखा, हमसे लड़ झगड़ के हमें नैहरे पठावता है, अब अपना यहाँ मार के अब समझ जावा आप लोग। अब दीदी बहिनी लोग, आपो लोग ऐसे समझ जावा कि झगड़ा लड़ाई कइके नैहरे बिल्कुल ना आवा कि हो, नाई ऐसे फैलहर होइ जाई जैसे हमरे एक जन का फैलहर होइ जात है। वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर लियो, अपने दीदी बहिनी मौसी मौसा काका काकी जीजा फुफ्फा सब के लगे हमार वीडियो शेयर कर दियो। हमार वीडियो देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।